गिरू, हमरे ऊपर ही गिरू, कवन दिक्कत ही? तब ई कलुआ झूठ काहे बोलिस? आय, ई तो कलुआ सार मोटकी के सथवा ही है, आई गए। ई कहूँ जानबूझ के हमें तुम्हें बझाइस तो नाई है? अच्छा, तो तू खनवा छोड़ के आर्यन से भेंटाए नहीं, तहार इतना हिम्मत? हिम्मत? एमा हिम्मत के कौन बात है भाई? तू न चीन्हत हो किए हो कि खाली उल्टा पलटा के तू कहता ही हो? मने हम यन्हे नाई चीन्हित है, पुरबहन नाई चीन्हित है। अरे, तोहार तो याददाश्त तो भाई गायब होइ गया रहा, वो वापस आई गए का? वापस आए रहा? वह रीनी धरा हमार गइबे कब करा रहा? अरे बाप रे, तोहार याददाश्त यानी गई नहीं रहा, तू कुल तू समझत देखत रही हो, जानत रही हो। हाँ, हाँ, हम जानबूझ के नाटक रचन रहा कि तुहें रंगे हाथ पकड़ी, आवाज रंगे हाथ पकड़ेन, बहुत तो नाही, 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 नाही करत रहे हो। अरे यार, इनके अखिया महिया कौनो जहरीला कीड़ा पड़ गया रहा, हमसे कहीं निकाल दे, उनके नाव बैठे जाओ, निकाल दी थे। जहरीला कीड़ा उनके अखिया में नाई, तोहरे दिमागवा में पड़ा है। चलो बे घरे तब निकाल दी थे। हम जाई थे निरहू, हम जाई थे। कहो बड़की जिज्जी, एकरे मतलब तू हमें जानबूझ के भगावत रही हो? मने भगाई तो नाई, तो तोहरे सब जानी कैसे पौते कि हम बौरान हई? बड़की अम्मा, इतना दिन के रुपया तो नाई दी, तोरे नाटक के चक्कर में हमार बर्बाद होई गए। रो ना, ले ली है, तोरे जरिए आज तो पकड़ में आ है। चलो बदाई दीत है, तुहे अलग से कहे के परी का? तू चलो, धरे आज बेलना उठाई थे तोरे ऊपर। देख लो भैया, यही से मेहरारू के बात पे भरोसा करे के नहीं चाहिए। कहत रही याददाश्त चला गया, याददाश्त चला गया, साला फंस गया ना आज हम ये याददाश्त के चक्कर में। हम यह कह दे रहन कलिया तुमसे कि हमरे चमेली के बियाहवा सुखे भैया से करवाई देती तो ठीक रहा जिज्जी, काहे से पुरबहा से हम कहे नाई जाबे। अब देखो दखिनहा बहिनी, हम काव कही, हमहू तो चाहित है, जान लियो हमरे मुँह के बात ही तू छीन लिहू दखिनहा बहिनी हो। लेकिन अब सुखे कहिया ई कुछ समझ में नाई आवत है अबहीं, अबहीं समझ में नाई आवत है। जब बुढ़ाई जइहें ना, हियल के मारा बेल होइहें, तब उनके समझ में आई, जानियो। और एक बात इहो जान लियो, सुखे ई पुरबहा से उपट के नाई चली पइहें। हाँ, इतने तो है, ठीक है। और भाई ना हुआ तो सुखे को बुलाई लियो, और अपने बहिनियों को बुलाई लियो, सबका आमने के सामना देखी देखा हो जाए भाई, हो सकत है सुखे के मना पिघली जाए, कई लिए बियाह। अरे जिज्जी के बात ही, बहुत जनी के हम देखे न है, बहुत जनी के अपने गाँव में हिया जानियो कि लड़के जब तक झिनवार रहे तब तक अपन एनहु घरे ओनहु घरे सबका बोलाए बोलाए बैठावत रही, घुसियर घुसियर जानियो, सेटिंग फेटिंग कुल चलत रहा। और जैसे ही लड़के जवान भए तैसे वन्ने मार खदियर दीन, वे गए अपने लड़कन बच्चन महिया, और ये मस्त ही अपने लड़कन बच्चन महिया जानियो, तो केहू कहिया केहू पार तीर नाई करी जिज्जी हो। और सुखे अगर जो सोचे ही कि दखिना में हम रह के अपन गुजर बसर कर लिया तो नाई होई जिज्जी। आज लड़कवे छुटवार है तो होई जाई, और जैसे लड़कवे बड़वार भए दखिना उनके पुरबहा कहिया, तैसे सुखे के मार के अलगे कह दे, एक बात तू जान लियो, जानियो। ई गाँवा महिया बेइज्जती होत है जिज्जी हो। मान ली थे सुखे अपन महतारी अस मानत है पुरबहा कहिया, लेकिन लोग जब देखत है तो उनके नजरिया में कुछ दूसरा ही आवत है। अब ललका बहिनी देखो, अगर केहू हियाँ केहू बैठे लाग तो दे लागी, ठीक है, चाहे वे घरा में बैठ के रामायण पाठ भागवत करत हुए, ठीक है, तो ऐसे मतलब नाई है, लेकिन मनई देखिहैं तो कहिहैं बहिनी, उनके कहे के आदत है, ठीक है। तो हमार तो यक्के भाई विचार है कि अगर आपन तुम्हें काम करे के है तो अपने काम पर फोकस डालो, आपन काम करो, केहू कहे सुने में ना जाओ, दुनिया कहा करत ही। अब देखो जिज्जी, हल्लुआ के सब चाहे जवन लगाई दिए, लेकिन सुखे भैया में केहू लागी नहीं। आवत है तो अपन महतारी से जानत है, ठीक है। अगर भौजाई हुए तो महतारी हुए उनके लिए था, ठीक है। अब मने उनका जबान नकचियरे है जिज्जी, कुछ भी का। हम इहे कही अम्मा, काव कही, सरसों वरसों पीट ऊट के खतम कई दिहन है। हाँ अम्मा, गेहुओ दवाई लिहन, लेकिन अबहीं भूसा नाई धय पायन, का करी अम्मा, एक तो इतना घाम बतास हुअत है और दूसरे तबियतवो नाई सही रहा है अम्मा, तब का ही हम। हाँ, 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 अरे नाई अम्मा, दमाद नाई हुआ, दमदुल्ला हुआ, जान लियो, कुछु नाई करते अम्मा, जान लियो कि सारा दिन वह बगिया, और कि तो पुरबहा घर, अब घरे नाई रुकते, खाली अगर खाए के ना हुआ अम्मा तो गई हुए। नाही अम्मा। कहो दखिनहा, ई कैसे पता लगावा जाए हो कि ये सरसोईया चोराइन है कि पुरबहा दिही है बेचै खरती? पुरबहा भतार काटो से अगर पूछी तो सही तो बतइहे नहीं, सही कहा थे झिनकू क बप्पा कि तुहें कुछ नहीं बताई उ। बड़की जिज्जी, कहती तो सही है उ। कवन तरकीब लगावा जाए बड़की जिज्जी? कहो तो कलुआ के बोलाई। हाँ, हाँ, दखिनहा, हाँ। बोलाओ, कलुआ बोलाओ, खुरपेचिया है, कुछ ना कुछ खुरपेच लगाई अब्बे। भैया, अबहीं ट्रैक्टरवा बोलाए के लाइन नाहीं है। एक काम करो, तसला धइ दो, बैठो यहीं, पानी वानी पियो, अब्बे ट्रैक्टरवा आई तब दाईं जाई सरसैया। अम्मा, पकौड़ी लेके आई है, खाई लेई। नाही भैया, पकौड़ी अबहीं ना खाओ, अब जब सरसों दाईं हुई तब वही लागे सबका बांट के देबे तब खायो। तू तो कौनो चीज देख लेत हो तो तहार जबान टुपुर टुपुर करा करत है। मम्मी, केउ आवा नाही अबहीं सरसैया दवावे। अरे देखत हो भैया, देखत हो, यह अंधेर देख लियो, अभी तक कुल खूंटे बढ़िया से बान्हा है, देख लियो। हाँ, अब आए हैं देखे खूंटे पर, अब कहब तो उल्टा हमहीं हड़काई जाबो, तोहरे सब कहबो कि तोहरे गलती हुई, तू ही नहीं करत होबो। अरे यही खटिया पे सखी, यही खटिया पे मोरी झुलनी हेराई गइला, यही खटिया पे, खटिया पे सखी, यही खटिया पे। मम्मी, मैं जींस टॉप पहन लूं? हमारे यहाँ बहू भी नहीं पहनती, इसमें क्या प्रॉब्लम है? ना हमें पसंद है, ना ही इसके पापा को पसंद है। उसको भी ले आती। उसको कहाँ ले आती? मम्मी, मैं जींस। हाँ बहिनी। जिज्जी, परेशान ना हो, आज तहार गैस के दवाई होई के रही। हाँ बहिनी। जी, बस पहुँचे वाली है। क्या हुआ है मरीज को? रुक जा, बताई। अरे हमार जिज्जी, डॉक्टर तो लजाई जाओ। का लजाई बहिनी? जब गए बलमा, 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 मेरे बस खाली नाम के, तुम्हें क्या, मर जाऊं तो मर जाऊं मैं, तुम किस काम के? तुम्हें क्या, मर जाऊं तो मर जाऊं मैं, तुम किस काम के? बलमा, बलमा, मेरे बस खाली नाम के, तुम्हें क्या, मर जाऊं तो मर जाऊं। हटा ई खटिया वटिया जल्दी से हियां। अरे देखत है रे ललकी दखिना, अरे देखत है रे ललकी दखिनाही, साक्षात भोलेनाथ बाबा निकरि आए। हाँ? अरे बहिनी, हमार तो सोमवार के बरत सफल होइगा। साक्षात भोलेनाथ बाबा हमरे घरे आइ गए बहिनी। हर हर महादेव, जय जय बम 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 भोला की। अरे ये दखिनाही, खड़ी का है, दौड़ आरती वारती लेके आओ। हाँ जा ले आओ जल्दी, ला भगवान भोलेनाथ बाबा का पूजा उजा करा जाए। ओही रे मोरी मैया, जा हो बड़की दीदी, यही करिया नगवा का पूजा करबू? अब्बे कहूँ काटी वाटी लेत है जाबू सही। फिर भतार काटी करियावा नाग कही। अरे दखिनाही, शंकर भगवान आए हैं अपने घर, शंकर भगवान। देखती है सावन चलता बा, और सावन में भला भोलेनाथ बाबा केहू घरे आवत है? उ तब कहा बहिनी, हम एतना सत्यवादी है, एतना पचबरता